हाँ, ठीक। कोई दिक्कत होगी, फोन करना है। ठीक है साहब। ठीक है? ठीक, ठीक। ठीक। कहा साहेब? क्या हुआ? कब से नक्शा उक्शा देखे लागे खेतौनी उतौनी। क्या हुआ लेखपाल? अरे, इनके कागज एकदम सही आए, आप बतावत हैं कि इनके आए। अरे, इधर आइए, ओरिजिनल कागज दिखाते हैं आपको। ये देखिए। अरे यार साहेब, जब तोहरे लगे पक्का कागज आए तो अब तक काहे नहीं बताया? ये तो एकदम पक्का कागज आए। अब आवा। ऐसा है महाराज, तोहार नक्शा एकदम डुप्लीकेट है, फर्जी नक्शा है, समझे? ये कहाँ से लेके आया? रुको यार। अरे कलेक्टर, ये तो लेखपाल साहब बनवा के लेके आइन है। तो 100 रुपया में नक्शा निकलवा के लेके चला आया, तोहार नक्शा एकदम ओरिजिनल आए, समझे? हाँ साहब। तोहार एक लाठा बगिया जौन है, आवत आए ओमा, समझे? ठीक है साहब। तोहार पेड़ आटे, आ तू फर्जी काम न कर, नहीं फंस जाबा ना, चला जाबा ठीक है, लेखपाल साहब, अब दीवानी से बात होए मात है। अरे यार, रुका यार। अरे लेखपाल साहब, रुकिए तो, ये पैसा मेरा है भाई। अरे यार, तोहार कैसे पैसा है? विभाग हमार या राजस्व विभाग के क्या है? अरे राजस्व विभाग आपका है, लेकिन पहले मैं आया था ना। तो तोहार कैसे यार अधिकार है हमारे विभाग में आके पैसा ले लिया? समझता है? ले आवा, ठीक है, चला आवा, ले 100 रुपया ले लिया। 100 रुपया मेरा रेट नहीं है, मेरा 2000 रुपया रेट है। 2000 ना मिले, हाँ ना ल्या। हमारे विभाग में आइ गा गलती से, ले 500 रुपया ले लिया, चाय नाश्ता करे आ जाएंगे। चला।